नाही मन लागे नाही जतन बता जा, लागे नाही दिला मोहे राह दिखा जा, मीत। ए भाई, ये के कह रहरी, खत्म रहरी है। अरे केहू ना भाई, ऐसन बैठा है यार, जान ला जवन मन में आ जाए टूटी फूटी ऐसन गाना गा ली, मिक्सचर सिक्सचर। हाँ। हाँ भाई, गाना तो आवत ना है। का करता है फिर ये? बस आ रहे भाई, सुबेरे भट्ठा खट के आ रहे, बैठा है, हवा लेत है, यहीं बैठ के आराम से हाथ है यार। ए, तो काहे भट्ठा खटत है यार, इतना घाम में तो चला जाएगा तो परदेस। का परदेस जे भाई, घर तो देखे के होते यार। अरे घर का देखत है, का घर गिरा जाता है का? अरे गिरा ना जाता है यार, मतलब जेहन लड़का बच्चा मेहरारू सब देखे के पड़त है यार। अरे लड़के बच्चे मेहरारू हम देखब तो है। पागल है का? यही तो परदेसवा उठ जाए ना मन का, यही कारण बस साले का। मेहरारू छोड़ के? हाँ, यही कारण बस साले का। पता चला हम परदेस चला जाई, यही साले का आजकल लौंडे को विश्वास करे लायक रहत ना है। ये मतलब मेहरारू मयात है। यार हम तो यार मयात, हमका उहे ना मयात यार, का बताई। हाँ। बतावा, तू बतावा, सुबह गस दिन भर खटा रहित, भट्ठा थका माना रहित, एक होत कि हाँ यार हमरे आइ गेन, मतलब हमरे पिया जी आइ गेन, तनी के हाथ पानी नहीं पिए दे दी, गोड़ ओड़ मतलब तनी नींद दी। अब बैठ गई लेके टीवी, कतो ये रिश्ता क्या कहलाता है, और छोटी बहू, गोपी बहू, यह निपोरा मदारा, यह देखे, हम परेशान रहे। अरे, वो तो सब घर ही देखत हैं यार, लेकिन साहब मेहरारू बहुत बेकार है। बेकार यह का बताए, हमरे कुछ समझ में ना मिलता है। हम कौनो दिन जाब, हम अपने, हम बूढ़ा बूढ़ा सब बताई देब, मजाक ना, सही में हम बताई देब। हमार मूड़ सनकत है अब धीरे धीरे। कैसे झेलत है बहुत। अरे यार, का बताई, अब झेले के पड़ता है। मेन बात, दुई ठी यार बेटवा होइ गया है, वही मुँह लखित है, नहीं तो हम छोड़ दी। अरे तो छोड़ दे ना। अरे तो यार बेटौना कहाँ है? अपने साथे लियाए रहा। अरे तो यार तुहूँ बताया, वो बेटवा हम अपने साथे लियाए रहा तो का वो का करिए फिर यार, यह तो दिक्कत है। जाए अपने घरे। हमरे बाबू जान ले, उनहू मयाइ गया थे नातिन, नतिवे के अपने। हाँ। हैं? तो उन्हन मेहरारू के बैठाई दे, जाए अपने घरे। कौन मेहरारू का? ए, जौन मेहरारू कहा था। अरे यार। का मेहरारू रखे है, का भूल गया? नहीं यार, कौड़ी ना रखे ही। तब? मतलब यार, अब यही बेटौने के चलते ना यार, जान ला, जिंदगी तो हमारा एकदम नाश होइ गया। का बताई भाई, कुछ समझ ना मिलता। ऐसे तो बढ़िया हम कौनो बिलासपुर से शादी किए भाई, तो उन्होंने काम कमा खियउबो करती। हाँ, कहा तो सही है, बिलासपुरी बहुत कमात हैं। आए ला, बहुत, अरे हमका सब मानत हैं यार, तुरंत भट्ठा जाए, पानी वानी पिए, बकायदे सब पूछत हैं। तुम्हें भट्ठो कमावे बाहर न जावे का तो? बाहर का, केकरे साथे जाए भाई, जे जेकरे साथे जाए, सब आपन लड़का बच्चा मेहरारू लियाए रहत हैं, कौनो ढंग के काम ना मिलत। और होनहु तो परदेसो में जा देखा कैसन कैसन सब काम करत हैं। नाम है हियाँ एक बार रंग चकाए के बकायदे रंग रंग के घूमत हैं एकदम। अब परदेसो में जा देखा कैसन उनके हालत है, तो कहूँ नहीं जानत हैं। हाँ, कहा तो ठीक है। अब हियाँ गाँव हम काम करत है, कौनो बेकार लेबरन से सब देखत है कैसे माटी गुर्दा लगा है। आ हुआँ के देखत है बतावा? हाँ, देखत नाही केहू। तो? तो आजकल जानता है जमाना सब दूसर रह गया है, हो गया है यार, समझे? हाँ, तो जानते ही। अब यार, जैसे अब हियाँ यार गेहूँ यार माड़े के आई गया है, पेल चली यूँ 1500 रुपया खर्चा, 1000-2000 खर्चा लागे मड़ाई। अब बतावा, अब परदेस में रहे तो पैसा आवत कैसे हुआँ से? हाँ, कहा तो सही है, कैसे आवत? तो अब हियाँ रहे तुरंत ही मड़ाई, तुरंत ही दे दीन जाए। लेकिन खाता पे लगाए देव करे ना, परदेस में रहो करे तो। केकरे खाता पे? अरे पासबुक पे कर देव करे, डाल देव करे। केकरे लगाए दी? मेहररुआ के अपने। तू बताया, उनका लगाए दी, लेके उड़ गया पैसा, रफू चक्कर हो गया, कहाँ के पैसा आई ना, ना, झूठ बोले नंबर एक ही है। बहुत घूमबो करत ही का? घूमत मारी हाथ गोड़ टूट गया, घूमत नहीं जाते, दिन भर टीवी देखत ही बैठ गए। का करे, पैसो जोन कहा था उड़ाई दे। अरे मेहरारू के जानते ना है, जब पैसा रहत ना, तो उनके बावन दिमाग काम करत कि एकर ले ली, ओकर ले ली, चली जाई नैहरे घूमी आई, कुछ अपने बूढ़ा के दे, ऊ, मतलब माई के दे दी खाना वाना खाए, ऊ का दे खाना खाए क्या, मतलब माई के दे दी खर्चा बर्चा का। हाँ, सही है। समझे? हाँ, खर्चा तो कई डावत ही मेहरारू। देखा, बिटिया उटिया जौन होत ही ना, वो अपन ज्यादा नैहरे के का अथी उ रहत ही ख्याल में, समझे? हाँ। हाँ। यही बिना का अथी भाई, जिंदगी एकदम जान ले हमार झंड हो चुकी है, ये भट्ठा खटत है, का बताई भाई। चला ठीक है, ऐसे कई दिन करबे फिर तू? अरे जब तक अही तब तक करत अही, नहीं बुढ़ाए जहाँ खटिया लेब, अउ का करब? खटिया लेबे? हाँ। अरे, ई खटिया बैठब, जैसे सब करत हैं, वैसे हमहू करब। भाई, खटिया लेबे कहत है। नहीं यार, तू बता।